पिचकारी भीगी मोरी अँखिया, हो रंग रसिया, हो रंग रसिया भीगे चुनर वाली रंग बरसे। होली है। T T. कौन आवे सारे? हाँ, जिए की इच्छा नाहीं बा का? टी टी करत बा सारे, शांति से ओलरउ नहीं देते। अबे कौन है बे बीच में ओलरा है? हाँ, दारू पी के उठ। ए, अगर उठ जाब ना तो पेल देब, समझा कि नाहीं? जनता नाहीं बा तू हमका, हम बनवारी हई। मैं इस एरिया का बहुत बड़ा गुंडा हूँ। अबे ए सारे, तोरे जैसा गुंडा ना, तोरे से बड़ा बड़ा गुंडा, हाँ, हमरे मेहरारू के साया धोवत हैं, समझे कि नाहीं? आ ज्यादा तीन पाँच मत करे, अब एक फोन करब ना तो सारा चेला चापड़ घेर लेही, सारे माछी ऐसे बिंध देही, समझे कि नाहीं? हाँ, हम बनवारी हई, हमका जनता नाहीं तई। अबे होली आए, हाँ, होली आए तो पी के खाई के ओलरा ही। सरऊ, तोरे बाप के जमीन में ओलरा ही, जनता नाहीं हमका। अबे यार, पक्का बेवड़ा लगता है ये, पता नहीं क्या बकवास किए जा रहा है। अबे हट यार, मेरे को जाना है आगे होली खेलने। पहली बात ये, अबे तबे से बोला जिन, नहीं पटक के लतियाउब, समझे कि नहीं? कसम से कह रहा हूँ, अगर आज होली ना होता, पिए ना होते, तो तुमको यहीं पे तुम्हारा गेम बजा देता, समझे कि नहीं? का बे, लूडो खेले वाले है का तई? सारे जवन हमार गेम बजउबे, हाँ? अबे, हम तो तोरे जिंदगी से खेल जाब, समझे कि नहीं? अब पुलिस दरोगा रोज हमसे जयरामी करे आवत हैं, तब थाने में जाते हैं हाजिरी लगावे, समझे कि नहीं? आ कौनो पुलिस दरोगा, एसपी, कलेक्टर के अगर पोस्टिंग होत है, तो पहले बनवारी से आवत हैं, मिलत हैं, तब जाते हैं थाने पे, तब ऑफिस में जाते हैं हाजिरी दे, समझे? तोरे जैसे उंडी गुंडी ना बे, हम खुंडी में टांगी थी अपने घरे के, समझे कि नहीं? हरी मिर्ची के साथे। आई है बड़का गुंडे के धौंस दे हमका। इज्जत प्यारी है, जान प्यारी है, तो यहाँ से निकल ले बेटा, समझे कि नहीं? अरे बड़के पप्पा, तू हियाँ का करता है? तू हियाँ का करता है? काहे का मतलब का है बे? हाँ, दूसरे घरे में आई है का? हाँ, हमार नाम है बनवारी, हम चाहे रोड पे रही, चाहे जहाँ करी, केउ हमका बोले वाला नहीं बा। चाहे जेकरे घरे में घुस जाई, चाहे जेकरे खोली में लिया जाए, चाहे जेकरे मेहरारू के साथ सो जाई, हमका केउ बोले वाला नहीं बा, समझे कि नहीं? बहुत बदतमीज आदमी है। अबे तू सरऊ गया नहीं अबहीं, हाँ? अबे मारो तो फाड़ जाओगे। भाग सारे यहाँ से, भाग, भाग, भाग यहाँ से। गाड़ी घुमाओ, निकल यहाँ से, भाग सारे यहाँ से। बड़के पप्पा, ई कौनो दिन है, हाँ? होली में दारू पिया था, दुनिया के ज्ञान देता कि दारू शराब गलत बात है, गलत चीज है, ऐसे सब ना पिए चाहिए, हाँ? तै कौन है बे, हाँ? जला हुआ कोयला कहाँ से आएगा भट्टी में तो हियाँ सड़क के? ए भैया, ए, जेकरे भट्टी में तो कोयला भाग के आवा हो, ढनगत के कल जा, हाँ? हियाँ देखा था चिटकत बा चिंगारी जैसा। अरे बड़के पापा, हम ही कल्लू, हमका नहीं पहचाना का? नशा हर गम को भुला देता है भाई साहब। बड़के पापा, हम कल्लू है, कल्लू, कलुआ। अच्छा, अच्छा, कलुआ। तै का करता बे हियाँ? हम नहीं, तू हियाँ रोडवा पे का करता है? अरे दारू शराब मान लिया, गलती से पी लिया, हाँ, तो घरे रहे चाही, बेइज्जती करवावत है हियाँ। देख, गए बा झिनकुआ का माई, नैहरे गई बा। हाँ, हम अकेले है, एकदम फर्जंग है, यही तो मजा लूटत है। रही बात ई दारू शराब के, ब्रांडेड माल है, तोका परसवे बताए रहे ना कल है कि जाए के बा पाँच छह जगह नेवता पे, और का बोला थे प्रधनवा, वही सार प्रधनवा, दई दे बढ़िया ब्रांडेड एक बोतल जबरदस्ती, का ले जा बनवारी भैया पिया खा, मजा लूटा हमरे तरफ से। और पी लिया, गिर गए, का बताई तोका? बड़के पापा तू होश में नहीं है, चला घरे। अबे हम घरे ना जाबई, हम मजा लेबई, बहुत दिन बाद मजा मिली बा। तोर बड़की माई गई बा नैहरे। तो हमें का है, हम जाते बोला लिया भाई। अरे तोरी माँ का बंडल मारे, अगर बोला के लिया है तो बहुत कचरा भी हो समझ ले, हमसे बुरा होई ना केउ। अरे क्या है हो, बीचों बीच रोडवा पा, हट जा नहीं गाड़ी मोटर आई दबाई दे निपुर जाबा यहाँ, हाँ? फालतू में जान चली जाई। ए, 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 टकलाऊ, क्या है हो? अगर दे इनके बाद चखना दे, ज्ञान मत पेला, समझे कि नहीं? हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। होली के दिन आए, एक दिन पीट लिया तो सबके बवाल होत बा, सबके पेट पिरात बाटे। अरे तोरे माई का पेट पिरावई, चला जा हियाँ कहत ही, नहीं बड़ी मार मारब। तोहरे मुँहे लागे बेकार है, तू पिए रहा या ना पिए रहा, सब बात बराबर ही बा। ए, का कहे? हाँ, इमू रहबे, जौन कहे वो मुँह पे बोल के जा। बड़ा आया देता दानी। बड़के पापा तोहरे मुँह पे कुछ ना बोल पाई। काहे बे? काहे के तुम बोला था ना तो मुँह से दारू गंधात बा बहुत तेज। जा रे बड़की माई के हम बोला के ले आवे। यह देखा, पी के हियाँ पड़ा है निया, लोटत है नी, सुअरी की नाहीं। न रहे पे हमरे यही होत है, अपने मन के होई जात ही नी। कौनो केहू के चिंता फिकिर नहीं रहत है। अरे बहन जी, तू के हो? हाँ, हमका हमरे मेहरारू जैसे काहे चिल्ला दिया है? तोहर दादी है ही। अरे हमार दादी तो 20 साल पहले निपट गई रही, हम चतनाक गए रहे, ओका हम परवाही आए रहे। हाँ, फिर कैसे आए गए? अरे ए, ए, कौन है बे? सड़क के बीच में जो लेटा हुआ है, हाँ, पी के, ये गैर कानूनी है। साहब, गैर नहीं, इनकर खुद कानूनी है। अरे मैं गैर कानूनी बात कर रहा हूँ, कानून के विरुद्ध, समझा कि नहीं? अरे बहन जी, ये आपके पति हैं, इनको उठाओ, ले जाओ घर, नहीं तो उठा के जेल में हम बंद कर देंगे। अरे होलिया में एक दिन खातिर आपन कानून ढील दीही, पियले बाड़े सैया दरोगा जी छोड़ दीही। अरे बहन जी, कानून सबके लिए बराबर होता है, हम ऐसा नहीं कर सकते। हम 5 मिनट का समय दे रहे हैं, इनको उठा के ले जाओ, चाहे घसीट के ले जाओ। ए दरोगी, ए दरोगा, होश में रहे बे। अबे हमका जनते नहीं, नहीं आई यहाँ का बे? हाँ, हमार नाम है बनवारी, हम सब पे भारी। ज्यादा पी लिए हो, आज त्योहार है, इसके लिए छोड़ रहा हूँ। होश में आओगे तो पता चलेगा मैं कौन हूँ। अबे तोका खुदे नहीं पता है तई कौन है, तई मोहल्ला लोग का जानी तोका, हाँ? पब्लिक का जानी? एसपी, डीएसपी सब हियाँ हमका आवत हैं राम राम करे, ड्यूटी ज्वाइन करे पहले, तई नहीं आए, हाँ? तोका हम सस्पेंड करवा दे सारे, हाँ? तई दरोगी बने हो बड़ा अपने आप के, हाँ? तोर हम वर्दी उतरवा दे। पहले अपना दारू उतारो, वर्दी बाद में उतारना। और इनका दारू उतर जाए तो थाने पे लेके आना, ये बहुत बकबक कर रहे हैं। अरे साहब छोड़ दें, का करबा? इनको ले जाओ यहाँ से, पब्लिक को परेशानी होगी, रोड पे हटाओ यहाँ पे, घर ले जाओ। अरे साहब, हम घरवा जात रहे, का है नशे में रहे, तीन सड़क दिखाई गई, हम भुलाए गए अपने घरवा के रास्तवा, कौन कैती जाई? हाँ ठीक है, मैं चलता हूँ, जाओ। बड़के पप्पा, आज हम रहे, नहीं पेल जाता। ये पुलिस वाला बहुत खतरनाक है, समझा कि नहीं? हर जगह अपन बकबक मत करा करा।